बड़की जिज्जी, नदियो किनारा पहुँच गवा गए। अरे हाँ रे चमेलिया, नदियो किनारा तो पहुँच गवा गए, लेकिन कहूँ हमें घसिया दिखाए नाहीं परत है, यहाँ तो कौनो घास नाहीं है। अरे बड़की जिज्जी, ये चमेली जिज्जी तो कहत रहिन कि नदिया किनारा मार हरियर हरियर घास गांजा परा है। कहाँ बा हो चमेली घसिया? मार कहत तो रही कि हरियर हरियर घास गांजा परा है। कहाँ है? हम्मे तो नाहीं देखान। यहाँ कहाँ है? अरे बड़की जिज्जी, वहू देखतेउ नाहीं, कितना हरियर हरियर घास है, बढ़िया बढ़िया। अरे चमेलिया, उ तो नदिया के वह परवा है रे। अरे बड़की जिज्जी, तो तू का जानिउ रहा कि यह परवा, यह परवा वाला घसिया तो अपने गौवा के घसेरनिया काट डारत ही। उन्हें कुल से नाहीं बचत है तो हम सब का पावा जाए कि वह काटा जाए। हे बड़की जिज्जी हे, चलो नदिया पार के वह लंगिया वाला घसिया छोल लावा जाए हम सब। अरे भक्ति चमेली बहिनी, हम नदियो महली। तू तो जनता ही बहिनी कि हमें पौड़े सौड़े कौता नाहीं है, चली वहीं डूब सूब जाई, वह जो का जहमत। नाहीं बहिनी नाहीं, हम ना जाब नदिया उदिया महले। अरे जाओ बड़की जिज्जी, तुहू अतना डरात हिउ, हम झिनका है नाहीं, तुहें बूड़े सूड़े ना देबै, दोनों जनी पकड़े रहबे तू का। अरे भक्तियो बहिनी चमेली, नदियों में कितना ठंड ठंड पानी हुए, पता चले कि हलते भर हम बैठा हो जाई। जाओ बहिनी झिनका, तू तो बड़की जिज्जी से ज्यादा डरपोक ठहरियो। हे बड़की जिज्जी हे, हमें लगा एक ठो बहुत बड़ा जुगाड़ है। कवन जुगाड़ रे चमेलिया? तू नाहीं जानिउ बड़की जिज्जी? अरे नाहीं बहिनी, हमें तो नाहीं जनाई परत कौनो जुगाड़। हे बड़की जिज्जी, अब ये टोकरिया में यहाँ बैठ के और पार हो जावा जे नदियवा से, जैसे सब नैया में बैठ के पार करत है। अरे नाहीं रे चमेलिया, ये हमरे समझ से बहुत बहरे है। सही कहू बड़की जिज्जी, ई जुगाड़ हमरे समझ में नाहीं आवत है। कहूँ अगर टकरिया वही में बूड़ गवा, तो हमहू सब बूड़ जावा जे साथे साथे। तुहू बहिनी झिनका, बड़की जिज्जी के यहाँ झूठे डरवाए में लागियो। झूठे काहे डरानी जिज्जी, जुगाड़ हम तुमको बताएंगे, ठीक है? झूठे काहे डरानी जिज्जी, जुगाड़ हम तुमको बताएंगे, ठीक है? अरे टोकरी में बैठ के जाएंगे, नदिया पार हो जाएंगे। हाँ, टोकरी में बैठ के जाएंगे, नदिया पार हो जाएंगे। अरे नदिया पार हो जाएंगे, घास छोल के लाएंगे। हाँ, नदिया पार हो जाएंगे, घास छोल के लाएंगे। ठीक है? नाही, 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 ना रे चमेलिया नाही। हाँ, नाही, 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 ना रे चमेलिया नाही। ठंडे ठंडे पानी से नहलाए देबू का? हाँ, अरे ठंडे ठंडे पानी से नहलाए देबू का? और नदिया में हमका डुबाए देबू का? नाही, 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 ना रे चमेलिया नाही। हाँ, नाही, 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 ना रे चमेलिया नाही। अरे नाही, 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 हम ना जाबे नाही। अरे नाही, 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 हम ना जाबे नाही। तू बड़की जिज्जी इतना डरात हियो। अरे बड़की जिज्जी, हमरो बड़ी डर लागत है। अरे डराओ ना, चलो चलो सब चला जाए, ये पार हो जावा जाए ऐसे। तो दियर काहे करत ही रे चमेलिया, चलो ये बैठ के पार करा जाए। चलो चलो बड़की जिज्जी, चलो चलो पार करा जाए। अरे बहिनी, तो पहले के बैठे टकरिया में? अरे बड़की जिज्जी, तीनों जनी सथवा बैठा जाए और का। हाली हाल चलो बैठा जाए, चलो। बैठ गयो बड़की जिज्जी, बैठ गयो? हाँ अरे चमेलिया, बैठ गयन। तो ई बताओ बड़की जिज्जी कि तुम्हें टकरिया में बैठ के कैस लागत है? अरे पूछ ना चमेलिया, बहु नीक लागत है हमें टोकरिया में बैठ के, बहु नीक लागत है। देखियो झिनका देखियो, कहा नाहीं रहा कि बहुत मजा आए टोकरिया में बैठ के, तू सब अन्ना से डरान रही हो। हे बड़की जिज्जी हे, दोनों हथवा से ना पनिया फारा करो, जौने से जल्दी से पहुँचा जाए वह परवा। हे बड़की जिज्जी हे, हमें तो बहुत मजा आवत है। भाग तो पता है बैठे बैठे टोकरिया में मन कहते कि गाई बजाई कुछ। देखत हो रे झिनकी, केस लहरात है पनिया। हाँ चमेली जिज्जी, बहुत नीक लागत है हम्मे, अतना मजा आवा हम्मे बैठ के कि का बताई टकरिया में यहाँ, और बहुत नीक लागत है पनिया देख के। गाओ रे झिनकी गाओ, तनिका सुने में मजा आवे। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, गाय दीत है। कौने दिशा में लेके चली रे टकरिया, हाँ, कौने दिशा में लेके चली रे टकरिया, ओ जरा ठहर ठहर गजब आवली लहर, हाँ, जरा ठहर ठहर गजब आवली लहर, जरा देखन दे, कौने दिशा में लेके चली रे टकरिया, हाँ, कौने दिशा में लेके चली रे टकरिया, हाँ, कौने दिशा में लेके चली रे टकरिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे ओका चमेलिया देखो, उ तो अगवा चली जात ही रे। अरे बड़की जिज्जी डराओ ना, जब हम अगवा जाबे तब तो तहार पिछवा पकड़ के टोकरिया खींचब कि तू यहीं बैठी रहबो अगवा टोकरिया में यहाँ। चल रे झिनकी चल, हम तो जाने नहीं पाएन कि टोकरिया वहीं खींचे के परे। अरे मोरी बहिनी रे। देखिया, देख, अतनी बड़ी मछरी। अरे चमेली भतार काटो, अतनी बड़ी बड़ी हमार मछरी है, खवाए देबो मछरियन से हम्मे का? बतइबो नाहीं किहू कि हमार अतनी बड़ी बड़ी मछरी है। अरे बड़की जिज्जी, हम नाहीं जानत रहे कि अतनी बड़ी बड़ी मछरी है, नहीं तो हम का करे आइत, अगर जानत होइत तो हमहू तो खाए ले कि हमें छोड़ दे। अरे बड़की जिज्जी, अब का करी, हमरे तो बहुत डर लागत है दादा, हम तो भाग जाबे जाइत है। अरे मैया रे मैया, अरे मैया हो! का होइ गए बड़की जिज्जी, का होइ गए? अरे चमेलिया, मछरिया हमरे हथवा में छेद लीस रे। अरे रुक जाओ बड़की जिज्जी, हम आवत हन। डराओ ना बड़की जिज्जी, हम आइत है पिछवा से। अरे आ जाओ बहिनी हाली से दोनों जनी। अरे मोरी मैया रे मैया, अरे झिनके चमेलिया, मछरिया अपने वरिया हमें खींचत है दादा। हे बड़की जिज्जी, हे मछरिया छोड़ दियो। अरे भतार काटो, हम मछरिया नाहीं पकड़े हैं, मछरिया हमें पकड़े है। अरे बहिनी, मछरिया हमें घिराए लिहा जात है, पकड़ रे पकड़। अरे मोर बहिनी, अरे झिनकी चमेलिया, हमें लेके भागी मछरिया रे। अब का होए चमेली जिज्जी? अरे बड़की जिज्जी कहे तो मछरिया घिराए लिहा जात है दादा, अब का होए? अरे बहिनी जरे जाए, पता नहीं कितना जांगर होइ गए वो मछरिया के कि बड़की जिज्जी इतना मोट टाट हिन, उन्हों घिराए लिहा जात है। अरे चमेली जिज्जी, हमें तो बड़की जिज्जी कहूँ देखाई नहीं पड़ती बहिनी, जानो खींच लेगे मछरिया बड़की जिज्जी का। हाँ रे झिनकी, हमें नहीं देखाई पड़ती बड़की जिज्जी, जानो बुड़ाए लेगे मछरिया बड़की जिज्जी का। अरे बचाओ रे झिनकी, बचाओ रे चमेलिया। अरे मोरी मैया रे मैया, ई तो बड़की जिज्जी यही लंगिया पहुँची दादा, जानो उड़ाए उड़ाए बड़की जिज्जी के मारे। अरे बड़की जिज्जी, तू इतना ऊंच मछरिया उठाए लई गए? अरे बहिनी जरे जाए, लेकिन माने के परे कि ओकरे बड़ा ताकत है मछरिया के, बड़की जिज्जी का उतना ऊंच उठाए दिहिस। अरे झिनका चमेली, मुँह बाए ताकत हियो, ई नाई कि लाओ बचाई। अरे मोरी मैया रे मैया। का भवा रे, का भवा तुहा सबका? अरे हमार बड़की जिज्जी, आज ही मछरिया केहू न छोड़े, न तुहिन का न हमहिन सबका। अब न बचाए पइबे बड़की जिज्जी, न तू का न अपने सबका। अब का हुए बड़की जिज्जी, नाजायज मा आए के दादा यही नदिया में फाट परन, नाहीं जानत रहन। अरे हमार बप्पा हो। अब हमार सबका कहानी खतम होइ गए रे झिनकी चमेलिया। अरे बप्पा हो, गोहार लागो, केहू बचाए लियो दादा। हाँ?